यहाँ बैठा रहा, उनके खिया नाही, हाँ। काहे, काहे? बस, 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 अब हमरे लड़का के छोड़ा दे। कहो, खाना वाना बना कि नहीं? खाना नहीं, पीना बना बाटे। देखा तो लकड़ी चीरत ही। अरे अबे, तू खाने नहीं बनाए है? तो देखा तो लकड़ी चीरत ही, लकड़ी उकड़ी चीर दे, चली बनाई थी। ये हमरे बस के नाही ना, ठीक है? चल खाना बनवा, ठीक है? जो लकड़ी चीर ले तो बनाओ फिर, जा। हाँ। जौन मर्जी कर, तौन कर। बनवा चाहे जिन बनवा, ठीक है? ये हम चलते ही बहरे। हाँ, जा। कस भौजी? का बा भैया? लकड़ी केस चीरती है? का करी, एक जने यहाँ इधर आवत, इधर चला जाती, कौनो काम सुनबे नहीं करतेन घरे का। अच्छा, ई बताओ, कल कतौ गए रहू का? हाँ भैया, गए रहे नैहरे। पाँच सात चक्कर मारे के देखाबे ना भऊ। रहबे नहीं घर का देखाबे। हाँ, उहे हम कहे लागत है कतौ गए। अब नहीं कह दे तू चिरतन, तू फालतू परेशान भय बाटू। का करी, वो सुनबे नहीं करतन तो का करी हम? हम खुदे परेशान होत ही, लकड़ी फाटा हर एक चीज करत ही, इतना लायकदार है, ई फटता ना बा हो। तोरे बस खइयो ना है, फार लेबू। अब तक चीर दे तू, इन का चली खाना वाना बना लेई। हम अपने घरे कभो ना चीरे ही लकड़ी। अरे अपने घरे ना चीरे या, तनी के हेल्प कर देबे त का हो जाई? लावा तोहार बात यह चीर दी, बाकी हम लकड़ी उकड़ी चीरे ना रही। चला ठीक है भाई, चीर दिया। कौन लकड़ी है? ई का लखत जाता? का करबे भैया, दुनिया भर के पिचाली घूमत रहत ही। मैं देखत तो है, जैसे देखेन ना है लकड़ी चीरत। जानती है भौजी, इतना हो गया, अब कहाँ चले? हाँ भैया, चले तो हइये। बहुत है तुम। चलो ठीक है फिर। आवत जात चिरवाल हूँ ना, आवत जात हर चीज के। चलो ठीक है। चला इतना चीर दिन भैया, अब हो गया है दो चार 10 दिन भर का। अरे भौजी। हाँ भैया। के साल ओल ओढ़ ले है धुपवा में? अरे बहुत जड़ात है, बुखार उखार पकड़े है। दवाई वाई ना मंगाऊ का? कहाँ है ये, नहीं रहबे नहीं करतन तो का करी? उनका दिन भर घूमता रहा थी। हाँ। हाँ, गोड़ हाथ पिरात है, इहे पनिया भर देते भैया। तू तो जब देखा कभो लकड़ी चीर दे, पानी भर दे, और तो पूछ लेवा करा। आ ताई भर दे भैया। जा लगावा बाल्टी। ल्या, होइ गया। चलो ठीक है भैया। गोड़ो हाथ मीजे का है? चुप रहते छोटकऊ, तोसे गोड़ मिंजउबे। अरे हमके बताऊ। नहीं। का हो, ए? का बाटे? जयराम भैया। जयराम, जयराम। कहाँ, कहाँ था, दिखाता ना इसमें? का करी भैया, काम बूत के चक्कर में परेशान ही यार। हाँ। हाँ। तबे दिखाता नहीं। हाँ भैया। किस प्रताप तोहरे हियाँ बहुत आवाजाही लगाए हैं, का बात यह हो? देखत ही आजकल तोहरे के यहाँ घूम घुमाए। तोहका काहे इतना आपत्ति है यार, के कहाँ आवता, के कहाँ जाता, तोसे का मतलब है? भैया, हमका आपत्ति ना है। हाँ। बात बतावत है, गौना में ये होत है। का होता है? कि प्रताप देखत है, उन्हीं के हियाँ रहत है। मतलब तोहका जानकारी है हर जगह, हैं? सब बतावत हैं तो उहे जानत ही, बाकी और हमका का करे के? मेहरारू तोहार या भाई तू झेला, हमका कौनो दिक्कत ना है। बताए देत ही, साथी संघाती रहे वाले मनई है, अभी ना बताए देत ही भैया। तोहका ज्यादा कुछ विचार आवत है। चला हटा। चला। यार, एका कैसे पता है यार? रुका, चली घरे तो बताई, पूछी तो बताई पुरखिन से। का हो काका, जयराम। जयराम, जयराम, बैठा। बहुत भले है। हाँ, हाँ, कहाँ घूमत हा लौंडे? बस ऐसे ही घूमत ही काका, चला आए हम कहे चली काका से मिली। और? ठीक है काका। कहा था काका? कहा? एक बात यह है। बतावा यार। तोहरे प्रताप जौन है ना, हाँ, हाँ। वो दुखी जौन पतोहिया है ना, हाँ, हाँ। बहुत आजकल उन्हीं का पानी भरत हैं, कपड़ा धोवत हैं, लकड़ी चीरत हैं, और उनके कराए दे अब तू बियाह। कतो लड़की देखे है का? लड़की ना देखे ही। हाँ। उनके कराए दे, गाँव साँव में बहुत बदनामी होत है, जब देखा तब वहीं रहत हैं। तू देखे अपनी आँखी से? हम अपने आँखी से देखे काका, पानी भरत रहे उनके मेहरारू, तो कहेन लावा हम भर देई, बतावा ले। पानी भरेन? पानी भरेन, लकड़ी चीरेन। अब हर एक काम ना छुअती। तो उहे हम देखे, हम कहे चलते ही काका के लगे यार तुरंते बताई। इतवार है उनके ही है, तो हम कहे चली काका से मिल ली, उनसे ढेर दिन होइ गया। अरे यार, अब दिमाग खराब होइ गया हमारे तो। तू अपनी आँखी देखे है ना? हाँ हो काका, अपनी आँखी देखे। ठीक है, आज आ गया तो इनका हम बताएं। चली फिर काका। चला ठीक है। जय राम जी। ये बतावे आ रहा का? बतावे नहीं, ऐसे हम कहे चली घूम आई, काका से मिल ली। हाँ, ठीक है, जा। एक से एक दिमाग ससुर खराब होत है। आज ही आई जाए तो हम बताए का कहीं कतो देशो परदेश चला जाए तबो, लेकिन यहीं घूमे दिन भे। का बताई के लौंडा मारता है, हमार एकदम बेइज्जती करवा दी। कोई ना दी पहले। कहाँ रहा हा? कहाँ रहे, कहाँ? दिन भर घूमत हा, जा, हमार तबीयत खराब है, जा दवाई लेके आवा। दवाई ना भाई, बहुत सब लाउत। तो का करबे? पहले ही तू बतावा, हाँ। प्रताप का करे आवत हन? तो का भवा यार, है ना, गाँव देश में रहिए तो अइहे ना, छोटका वहीं तो। हम कहती काहे का आ रहन है? तो का भाई, छोट है, देवर है, चला आन तो का भवा? देवर हन, देवर हन, बतावत या तू, बतावत या गाँव देश वाले का कहिहैं? का कहिहैं? फलाना के मेहर के उनसे बतलात है। तो जेका जोन कहा खो कहता नहीं, हमसे का मतलब है? कहाँ? छोटवार है तो छोटवार के नहीं, यहाँ तो का लग जात है, कतो का? जहाँ चाहिए ना हम प्रताप घर के जाब, उनके बाबू से मिले जाब हम। हाँ, जा बतावा मिल चली जाओ। या तू, तोहका हम समझत रहे का, तू निकल दिया का हो? का निकलत ही? देखे का कुछ? रुकत बताई हम। काका? का भैया? प्रताप कहाँ बाटेन? प्रताप मतलब कथा बिना? कथा बिना का नहीं भय का पूछा। अरे बताऊ बे यार कुछ। जब हम कामे चला जाइत ना, हाँ। वो हमरे घरे चला जात हन, हमरे मेहरारू बतलात हन। तू चला, हम कोरबा डाल के आवत है, बोलवावत है उनका, हम आज ही सब फरिया के। चला दुआर पे चला, हम आवत है। अरे राम हो। का बतिया भाई यार, तोहार सब तो कुछ समझिन में ना आवत है। बतिया का न बताई चाचा, इनका ये आदत खराब, यह का बताई हम। अच्छा, हम रुका। ओकती कामे चला जाई थे, अल्लाह पासे पहुँच जात हैं। रुक जा, हम बोलवावत है। ए प्रताप, कहो। अबे आय नाई। केथा बिना चिल्लात हा बहिने से? हम चिल्लात ही अबे? का केथा बिना चिल्लात हा? का करता हा वो? काहे के बताइए, बतिया का है? कुछ बतिया है, बुला उनका पहले। काहे के कौन इतनी बड़ी गलती कइ किया बा, घर में बा, खात पियत है। तू बुलावत बताई। इनके खिए का करे बरे जात है नोए? अरे, उनके खिए चला गए तो का बाबा? तू पहले बोला के लावा, हमसे फालतू बात जिन करा। भलमानसी जमाना नहीं रह गया है। आवे दे, आवे दे। का बा बाबू, काहे चिल्लात है इतना दांतों अपनी? करे? का बा? इनके खिए का करे ते जाते, हमका बताओ। इनके खिए? दुखी क पतोहू जात है बतलाए तू। अच्छा, इनके घरे कहे ने? ये दुखी क बेटवा है। का बरे गए हैं? अरे हम कहाँ वैसे जात रहे, कहाँ उनके घरे हम जाइत? के बताइस? हमका औरो गाँव के मनई बताइन है। ए खुदो आए हैं का कहा? हाँ। और का? राम अजोर के लड़किया हमका बताएन है। कहाँ गऊ? हियाँ आवा पहले। इनसे पूछा, हम सवेरे 8 बजे निकल ली थे काम पे, आइत मुनिहरे कहीं, हमका उ बताई लड़किया, राम अजोर लड़किया कि आवत हैं तोरे खियाँ रोज डेली। और उहे तो हमहू कहिस, आ रहा हमरे दुआरे। बतावा काहे का? ए, का करे बरे जोन टेन के खियाँ जात हैं, हमका इनसे पूछा पहले, इनका कहे है 20 दाँव रोके यही संझा सबेरे जिन कतो जावा कर, अपने दुआरे रहा कर। ओए अपने आँखी देखे नहीं इनका। इनका रोक ला चाचा, ना गोड़ हाथ तोड़ देब इनके का। फालतू बकता जिन कहा, गोड़ हाथ तोड़े वाली बात जिन कहा, तू अपने घरे ख्याल रखा करा, समझ गया? तू जा, हम समझा देब, जा तू, जा तू। दोबारा ना देखा के चाहिए बस। जा ना जाइए यार, हाँ। तोहरे नोखे के दुआर ना है ना, जा। अब बता तू, रहा देवनिया हा कि ना? का भा? फिर वह पूछता है 20 दाँव, हम कहते का करे उनके खियाँ, त जात है का करे, हम पूछत ही। ढेर अकड़ा जिन, अपना का करे गए हसन खटा खियाँ? का करे मतलब हम का हुआ, फालतू जिन बोल। का भा, काहे अटकत हा? अपने दाएं बहुत। अपना चाही जहाँ घूमे टहरे तनी अरे लड़के या चचिया लगे तू बहुत चली जा। काहे ना चली बात जाई? काटा जिन, अम्मी इनसे पूछा पहले का करे। का करे जाके बतावा अब? ऊ हम जात रहे त कहीं ये पड़ी हुआ छोटका ऊ देख लेता। बस ऐसे हमहू जात रहे त कहीं ले ये तनिक पानी भर दा, बीमार तनिक रही। पानी भर दी, तनका बहुत डांटत रहा। अब तुमके पानी को देखे, तू ही ना हमके पानी को देखे क्या? बहुत डांटत रहा तू लड़किया का। पहले अपन आदत सुधारा तो लड़के सुधारे। हाँ, या बतावत। शर्म करा तनी। तू ज्यादा हम उनका देवर लागी, वो हमार भौजी लागा। भरिन दिन तो कौन बहुत बड़ा गुनाह कर दिन। अब अपना 2-3 दिन तोहका देखे, लेकिन हम कहे चला ठीक है बा, पहन जाए जा, लेकिन तो एकदम हद होइ गया। तो अब हमका, हमरे ऊपर आरोप लगावत हा? नाहीं, तू हमरे ऊपर ना लगावत हा। ओ यान तनिक बता देहन तो बहुत। ऊ जौन आ रहा, ऊ सबेरे ऊ लौंडा आ रहा, ऊ हमसे कहिस। अरे, ऊ पिचाली पता ना के का कहत हा तू। दूसरे की बात तू बहुत लेत हा। आपन बेटवा सही बोलता है, ओकर ना ध्यान रखत हा। अच्छा, ये बहुत सही है। और का? इनसे पहले पूछा, एक कार हम 2-3 दिन। का करत रहे 2-3 दिन ना, ओकर पहले बताए होते, जब सुने तब। का रे, तोहन चाचर मचाए है? माई, इनका देखत गया। का कहत हाँ? हम उनके तनी पानी भर दीने, तो ये हमका कहत हाँ, का करे जात है हुआँ, ओरहन लइके आ रहा, ओकर मनसेध हो। ओरहन वाला वैसे रहा, वैसे ये यहाँ, क्योंकि समझदारी ना ना कि अपने दुआरे राज मचावे। अब ये उनका देखे हो दिन उनके खियाँ, संकटा खियाँ, 3-4 दिन बैठा था, पुनक ना देखत। करे का भाई, हम सुनत ही। अरे माई, अबे अपन आरोप जौन इनका, तोका बताई हम साफ बात। आ रहा उ, जौन आवत है, उ का नाव के, हरकेशवा। उ आए हमका बताइस। कहिस कि काका, ये तोहरे प्रताप, नहीं दुखी के पतोह है ना जौन, उहीं के दुआरे जइहें, लकड़ी चिरिहें, ओकर पानी, हम कहत है माई, जुग जमाना खराब है, का करे केहू के दुआरे आवे जाए। हरकेशवा धरे पकड़े रहा कि और केहू धरे पकड़े रहे, लकड़िन चीर देहन, केहू के टहलई कइ देहन, ओपकाला कइ देहन, तो चोरी छिनारा आई। लेकिन केकई मुँह पकड़बू बहुत आया है, तू हमका बतावे। आपन बात दबावा जिन, ठीक है। तोहरा मुँह पकड़ा। अभी हाँ। अपना बैठा रहा, उनके खिया नाही, हाँ। काहे, काहे? बस, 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 अब हमरे लड़का के छोड़ा जिन। अब जब कह दीस। हाँ, तो मरचा लाग गा। हाँ, तो कहाँ बैठा था? कर हाथ ऐठा था। अबे तू जवान आया, ऐंठ ले आऊ। उहो जवान होए तो तोहका बताए। का बताए? अरे कुछ सोच समझ के बोले होत है। हाँ, अपन लड़का यार समझाए बुझाए लेत है, हल्ला ना मचाए जाए। हल्ला का मचावत है? इनका समझौते तो रहे, तब हमरे ऊपर ऐंठ गए। का ऐंठे हैं? और का? तू सबे जौन मन कहा तौन करा। वो देखे रहन तब तो बताइस। तोहका तो अब बात पाई गई है, तू पॉइंट पाई गई। बिल्कुल। अपना पॉइंट पाई गया हाथ नाही, बहुत बतावत हा। चला। चला जिन अम्मी, पहले पूछा इनसे। बतावा का करे करे हा? अब का करे करे हा, का करे करे हा, उहे पाया मारे, तू दुई तमाचा मारे को हो जाबू होश में। समझू कि ना? फालतू बकता ही जौन टाइप। वो बताइ देहन तो तू सब मार लेउ है सब। तो कैसे तो उनके ऊपर आरोप लगाइ देत है कि? आरोप वाली बात जिन करू। चला, इनके मुँहे लगबै जिन करा। हाँ, चला। हाँ, अब सब तो इकट्ठा होइ जा। इकट्ठा ना होइ जाई, का करी तू? लड़का के जौन मेहनत कहियो कहबे, दूसर के कहि दे तो का समित करे के चाही कि तू और हल्ला मचाए? हल्ला का मचावे का है? तोहका तो ही घर में बैठी रहे का है, हमका चारू में जाए का है ना? हाँ। अरे पहिले तू आपन देखा, जौन तोहका जानत हो कहा जाता है, का तोहका न मनई कहीं, का नहीं कहीं? अरे हाँ, बहुत चले हाँ। ए, एमन तहाँ। चला, हाँ, चला। चला, जा जाए का। बिना जाने समझे कच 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 सबके वाइक करे लागत है। काहे के नगरी ओके बताओ, अच्छा तू सही सही बतावा। का करे गए रहे उनके खिने? संकट खिने? हाँ। जात रहे हम तो कहीं छोटकऊ ये हमार पड़ी हुआ देख लिया। कोरावत गया है कि नाय? उहे देखे गए रहे। तो कोरावत गया है? तू कब के भैंस गाय जिया या तोहका कब का पता बा कि कौन कोरावत गया है, कौन ना कोरावत? नहीं। अच्छा, जानकारी है? नहीं, हम इतना न जान पउबे, हम पागल हई, देखत या ई सब पाक गवा, इतना दिन होइ जुआ हमका का हम अच्छा, इतना नहीं का जान पाए। बताया कोरावत गया है? नहीं, गाभिन नहीं ना। हाँ। अच्छा। हाँ, हमका कहे है कि वैसे आए दिन बोले तो लग जाऊ। नहीं, डॉक्टर बुला लिए। इनका तब अब बियाह करब हम। अब आज यहाँ कतो से हम मार लेब। अब न जो न तेउ करब। बियाह बुराई बदनामी होइ जाए, समझू? आई गजब टक्का हमका कहि दिहिस कि तू जो देखत क्या करे, शर्म लाज तो कहि देबे कर, जो अपनी बराबर बेटवा हाँ, तो कहबे करनी का? ई कहा सन, जब बिटिया बेटवा तैयार होइ जाए, तो अपना संभर के रहा है। आ तू हूँ हिम जोन टटोनी मारत गया। काहे के ना मारी? बहुत। चला जा आप छोड़ के ना, तब अपन ही सब क्यों किहियो। कहाँ चला जाबे छोड़ के? हाँ, यो बताइ देत है। कहाँ जाबे, बताइ दे हमका। हाँ, हम कतो जाई। जात ही, चल। चलो जा, हम जाई अपन काम करी।